अब की कौनो मेर कटाई ली गन्ना ई, ओकरे बाद ही हम कान पकड़ के उठब बैठब कि अब गन्ना न बोइब हम। हम कान पकड़ के, एकरे कुल रोग लाग है। अब गन्ना हम न बोइब। कौनो मेर कट जाए, ओकरे बाद में या सलवन का ई हाल ही, या। का बरबरात हो? का? का बरबरात हो गन्नो? गन्ना बोए कोनो फायदा नाहीं देखात हमका। अरे यार, मने तमाम टाले टाला जात है, लद लद, कम से कम ना तो 4000 टाला ही बंधवा पर के जात है। तू चौराहा पे बैठा, हाँ। दिन भर वही देखत हो कि टाला गा, लेकिन ई नाहीं जनतो कि कौने 250 कुंटल से एक्को टाला में कम नाहीं रहत। 250 हुआ या 5? 4000, 5000 टाला से कम जोर डेली ना जात। साइकिल नाहीं चले वाले पोते, मोटरसाइकिल वाले नाहीं चले पोते, इतना गन्ना जात है ये बंधा पर की। ई लेकिन तुहैं नाहीं पता है कि कौने मिल का गन्नवा जात है। हाँ। हाँ, कौने मिल का जात है? अरे, बाजार का जात होई, नाहीं मसौढ़ा का जात होई। ऊ मसौढ़ा जात है। अच्छा। अब ई हमार गन्नवा नाहीं, देखते हो, कुली रोग एकरे चापा परा है। तब ई ना जाए? एकरे सर्दी, जुकाम, बुखार, कुली है, और पोलियो अलग से मारे है, देख लियो। हाँ हो। एका छोले ताई मनई नाहीं मिलते। अब एका तू हुआँ लेउ ना जायो। ओकरे बाद बजाज के मिल कहाँ लई जाई खोस दी यार? एका तू हुआँ लेउ ना जायो। अरे एका क्रेशरो वाले लौटार दे एका हैं। जान ठो का होए? हाँ। जैसे मैं हुआँ गेटो पहुँचबो, हाँ। तैसे तुमका लौटा दे हो, बैंड कइ दे है तुमका ना, तू कबो मिलिए ना जा पेबो गन्ना लेके। हाँ। हाँ। ई ये मेर गन्ना ले, नीक नीक गन्ना ले। अब की तू देख लिहा, हाँ। अब की कौनो मेर एके सर्दी, जुकाम, बुखार जौन लकवा मारे है, हाँ। ई सब खतम हुए। ओकरे बाद ई गन्ना तोहार। हाँ। ई गन्ना तोहार एक पैसा बहुत नीक कमवाएगी। बताओ। गर्मी में एका राखे रहो, हाँ। और ले आओ ठो रसपेर वाली मशीन, हाँ। यही चौराहा पे लगा के खड़ा हो जाओ। हाँ। मारे रुपया के ना, हाँ। अरे बोरा में भर दो। लेकिन एक बात ई है, हाँ। कि जितना ठेलुहा है, हाँ। ये सब पी ले हैं और सबसे पहले आइबो तुहिन पी लेबो, पाँच गिलास पीबो, तब ओकरे बाद कहो, तो हम ना पीबो। तो फिर में यार, हम कान पकड़ी थे, कोनो मेर छोल जाए, अब हम ना बोई। मिलिया मजा आवत हो। हाँ। और 4 साल नाहीं पहुँचे हो। हाँ। तब नाहीं कहते हो कि यहाँ हमें सबका भेज तब हुआँ जवन दई के आई था, हाँ। तब ओकर बाद ही हुआँ देखत नाहीं केहू का, लेकिन तू जब रोज अखिया के सामनवा रह मिलबो, हाँ। तो ई काहे के परे 50 रुपया गन्ना के रस का ये बाकी है, लाओ मांगी। अरे, अरे, मैं करबो। हाँ, हम गन्ना ना बोई, जका कोनो मेर कट जाए बस। एका सब जानो का करो, सब एका भाईरो करा दो, रोटावेटर करा के बला दो। गन्ना सब हमार उछिंद होई ये बात। या लकवा मारे है, लकवा। या। या। लकवा मारे। कुछ नहीं, कोनो रसाई नहीं। ये मारे जानो का करो? हाँ। सबसे बढ़िया 1 रुपया के माचिस लागे। हाँ। ले आओ दियो फूंक। पटीदार तो आओ, और तू कोनो अकिल ना बताइबो।